भाग, भाग, भाग। अरे सारे कहाँ चल गया बाप रे। का यार पाहुल, का करत है? ये गेहूं देखत ही, का करी? गेहूं देखत है? हाँ। चला, चली इधर। चला। चल। कहाँ ले गया था यार? अरे आज चल, एक जने का चूतिया बना खमर दे। का बात करता है? तू चल तो सही संगे पर। चला। आज चूतिया बनावा निकलल है मर्दवा, वो आदमी कहाँ हो जिन्हें चूतिया बनावे के? अरे तू चल मर्दे, देख हउआ है ना बैठल, चल वही का आज बनवा। अच्छा, वही आदमी चूतिया बनावा। हउआ देख है ना, आज एक जने को वही चूतिया बनवा के हो। हउआ बैठल है, हाँ, हउआ गोजी ओजी लेके बैठल है। चला, चल। आज नहीं चूतिया बनाई जाए। हाँ, क्या उधर? चला। उधर चरत जा। मुनमुन, चरा उधर। देख, एगो है, उन्हीं के लगे चला। ये है? हाँ। राम राम भैया। राम राम, राम राम। और हो? बस ठीक ठाक बा। कहाँ निकला तू सब? बस इधर है। जा, जा, बैठा। और बतावा, कैसे आया इधर? बस तुहीं से मिले आए हैं। हमसे मिले आया है? हाँ। ये गोजी ओजी लेके कहाँ है? वह कुल छड़ी और बकरी छोड़े अइला हो, उन्हने के हाका बदे ले अइला। बकरी चरावत है? हाँ, देखा, वह कुल चरत है बकरी। वो तो कुकुर है नो। कुकुर? कुकुर और कुकुर का बच्चा है कुन छोट छोट। नाही यार, घरे से तो हम खसी बकरी लेके आए हैं, वह खसिया बकरिया चरत है ना मार। अच्छा, हम झूठ बोलत है, तो इनसे सबसे पूछा। तोहन सबके का लौकत हो? अरे कुकुरा भाई, तू का देखत है? वो बकरी लगा तो का तुमके? नहीं यार। कुकुर यार, दिमाग सही हुई हो कि ना? क्या था यार? अरे यार, हाँ? चला दिखाई। चला। मर्दवा नहीं तो। अरे यार, हम घर से बकरी लेके आ रहे, तू सब खसिया, तू कुकुर चला तो चला, हम दिखा दे, चला, आवा, आवा। अरे यार, ई तोहर सबके कौनो की कुकुर लौकात है? देखा, देखा। कौने आँखी तू सब देखत है? अरे, जब मैं खेत तो देखा तो ये खेत देखत है। कैसे तू सब कहत है? ये समझावा तो है। देखत ना, वह कान, वैसे पूँछ। देखा, और तू कहता है मर्दवा ने बकरी चरावत है। देखा, ई बकरी है? बकरी है? देखा। देखा ओकर कान, पूँछ, गोड़। कुनाई। अरे यार, तू सब ओकर सिंगिया देखा, सिंगिया देख के सोचला कि बकरी है। कान। सींग थोड़ा ना, कान है। तू ही समझा भैया इन्हें, हम तो हार गए। बतावत ही कान है ऊ। सींग, सींग का तो कान है ऊ। तीनों जने यार, एक का बतिया तू सब कहा था बकरी, हम कहा थी, तू सब कहा था कुकुर। अरे भैया, जवन देखा उहे कहा ना। नहीं यार। गाँव में तू केहू के ना सुनता है, हम ई जानित है। आज उहे करत है तू। तीन जने कहत हैं, लेकिन तोरे समझ में आवत ना है। हम तो घरवा से लेके आए बकरी, तो कुकुर यहाँ कैसे बन जाई यार? ए भगवान। बकरी तो आज चल गया, लेकिन तो बिल्कुल कुकुरा है। देखा, ई करियई बकरी है, ई जौन कि हमार उजरकी बकरी है। देखा, ई करियई पिलई है और ई पिल्ला है, चिन्हत ना है। हाँ? घरे से तो लेके आल रहे खसी बकरी यार, तू सब कब कहा था नहीं जौन कि कुकुर है, कुकुर है। तो जौन कि हमार एक खसी, एक बकरी रहल, और तू सब यहाँ एक कहा था नहीं कुकुर है। तू सब कुकुर बकरी ही करा, खसी बसी करा, मत करे। ठीक हो? कराई दी। जो साहब, जो। सरवा जी, कैसे देखा था? ये संगताना है। इतना कहे। और तू भैया जौन शरारत करे बाहर ना, तो के समझावे? ई माना तो तू एकदम कुकुरे है, समझे? अरे यार, हमरा बात ना, हमरे घरे वाले सब हम्मा जौन खसी पकड़ी दे हैं, तू सब कहा था कि नहीं कुकुर है, हम कैसे मानी? कहा थे कुकुर है, जौन देखबा उहे कहबा कि जबरी बकरी कहबा। एक बंदा तोहा समझावत समझावत भाग गल, माथा ओकर पक गल। ओकर माथा पक गल? खाली तोहा समझावत समझावत में, और तू अपना जोते है। हम कैसे तोहार सबकर बात यकीन मानी? हम घरे से लियाल रहे बकरी यार। हमने आदमी के लगे लिया दे भाई। तो हमार बकरिया कहाँ गई यार? अरे खोजा इधर उधर, ई पिल्लन के चरावत है, कुकुर पिल्लन के। हाँ? बकरी सकरी कहाँ है? तू कुकुरे के चक्कर में झूठा पड़ल है। तब हमार बकरिया कुल यार। खोजा मर्दानी तू इधर उधर। खोजा देखा उधर का तो गल। का जौनपुर चल जाइए हमार बकरिया कुल? जौनपुर ना गले, नदी पार गल, देख ले। चलत ही ला, देखत कहाँ ही ला। लिया था तू मर्दवा? अरे यार। ठीक है, तोहार सबकर बात सुन के जात ही, अगर खसी बकरी ना मिले तब तू सब जाना है, पहले बताइ देत भैया, तू जा देखा, नदी पार वो लगभग पहुँचल होइहैं तोहार बकरी, इधर थोड़ी ना है इनको, इधर तू कुकुरन के चरावत है। जात ही अब जौनपुर तक खोजत, ठीक है? ठीक है भैया, तू खोज ना, उधर मिली, मिली। ना मिले तो देख लइहे। अरे तू विश्वास करा भैया हो, जा। मुनमुन, मुनमुन, अरे, हमार बकरिया कहाँ चल गई यार? मुनमुन। पता नहीं कहाँ चली गई ना। बड़े दूर तक ले नजर ना आवत हिन, कहाँ तक खसी बकरी बाही ना। कौनो लगत है उठाए ले गइन का हमार खसीवा बकरिया। आजकल ठग बहुत सारे परल हन, कौनो ठीक ना हो, कवन लेके चल जइहें। अब घरे कैसे जाई हम? देखले पौला हमरे माइंड के? हाँ यार, चूतिया तो मस्त बनाए देने। हाँ। चल देखे, पकड़ एम्मा से, लेके चल चली। जौन बरियार उहे चल पकड़ा। चला। चला, काम होइ गया आज। अरे बाप रे, खोजत खोजत सरवा परेशान होइ गए हैं। कत्तो हमार बकरी लौकाई नहीं। लगत है उ सारे दू ठे ठग आल रहेन, जौन दूनो रहेन ना, हमरे बकरी के सारे उन्हने का दन कुकुर हन। अब उन्हने सबके छोड़ब न, कहाँ गएन उन्हने? ये हमार बकरिया में से एक उठाए के लेके चली गयल हो। देखी तो कहाँ जात हन उन्हने। अरे बाप रे, तो ढूंढ रहा है, कत्तो मिलेन ना। ए बच्चे, ए, ई खसी हो कि बकरी? अरे, ई तो खसी बकरी है। कुकुर ना है ना? नहीं, नहीं, कुकुर ना है। अरे बाप रे, सारे हम चूतिया बनाए के चल गए। कहाँ है रे? बाप रे, हमार खसीवा तो नहीं लेके जाता का रे? अरे भगवा, अरे सारा जीवा रे, अरे। भागा जल्दी, आवा। पकड़ी जवान, पकड़ी। भाग, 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 भाग। अरे धरे। अरे सारे कहाँ चल गए ना? बाप रे। अरे बाप रे, हमार खसीवा सारे लेके चल गए ना, बतावा। अरे बाप रे, सारे दू ठे ठग कहाँ से भेटाई गए ना? अरे बाप रे, सरऊ लोगन अगर दोबारा भेटाई गए तो यही गोजिया गोजिया मारब। यही से कही जाला, केहू दूसरे आदमी विश्वास ना कही जात। अरे बाप रे, अब घरे का जवाब देबा? अरे बाप रे, अब घरों वाले हमही के मरिहैं।